हाँ, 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 कैसा से भौजी? आँ? कैसा से तोहार मूड़ बहुत गरम भई रहती है? बताओ हमें। अच्छा, चुपाई मारो, चुपाई मारो। जाती है दुनो परनिया वनहरे, नहीं तो अब वनहर के कनवा भनकिया जब कहूँ छोड़ दिया बा, तो यह भाई दादा आई ना लकड़ी काटे, तो ई जंगलवा में का हुआ है, मंगल मनावत हिन। हाँ, तो चुप्पी मारे रहो। हाँ, बोलियो ना, चुप्पी मारे रहियो। समधी तुहरी अमीरी। अरे, ई का रे पैरिया के माई, हैं? ई का ते अजुए से गाना बजाना शुरू कर दिहे है? बताओ, अबहीं तो अजुए बियाह है नहीं बिटिया के, अब अजुए से गाना बजाना शुरू कर दिहे है। अरे पैरिया के बप्पा, तू जानते हो नहीं, अजुए से नहीं होखे रहबे, तो बताओ, जब मुहरवा पे बरतिया आ जाए तो हम कवन गाना गाई देबे, हैं? जानते हो कि गवैया में बहुत ही अगवैया हिन, तो जब गाना बजाना हमका आइबे नहीं करी, तो का हम गइबे अपने बिटिया के बरतिया में, हैं? बताओ, उहो नहीं कि कोई दूसरे के बिटिया रही, हमरे सगे बिटिया रही, तो ऐसन तो होए चाही कि हाँ महतारी दू चार ठो गाना पुराई दे बढ़िया से। हाँ, उ तो हइये है भाई, पैदा किहू है, जन्म दिहू, पाल पोस के इतना बड़ा किहू है, तो तुहार तो इतना हक बनते है, लेकिन अजुए से कवन जरूरत पड़ा है? जह दिन समय आ जाए, वह दिन नाई अगर तुहका गाना मिली, तो हम दुकानी पह के किताब लाई देबई बियाहे वाला, वह किताब रट रट के तू अपने दिमागे में बैठा लिहू। ए दादा, देखो, देखो, बड़की भौजी आवत हिन पीछे कि नाई आवत हिन? उनके तो और ढुसरे ढुसरे नाई चलब राती है। हाँ, इतना बिजोड़ घाम भई है, ई लेखा कहे ना कि ना है, 3 बजे राती में चलो, तो कहती नहीं तनी भोरैया हो जाए तब चलो, भोरैया निकरी है घर में, बाकी ओकरे बाद में देखो, हाँ, मारे पसीना के यही में हम भीजा जाइत हन। तो चलो तनी, पहले बप्पा तनी जल्दी चलो हो। समधी तुहरी अमीरी, समधी तुहरी अमीरी, हमारे गरीबन के ख्याल करो। समधी तुहरी अमीरी, समधी तुहरी अमीरी, हमरे गरीबन के ख्याल कर्यो। समधी तुहरे महला दू महला, समधी तुहरे महला दू महला, हमारी झोपड़िया के ख्याल कर्यो। समधी तुहरे महला दू महला, समधी तुहरे महला दू महला, हमारी झोपड़िया के ख्याल कर्यो। समधी तुहरी अमीरी, समधी तुहरी अमीरी, हमारे गरीबन के ख्याल कर्यो। समधी तुहरी अमीरी, समधी तुहरी अमीरी, हमारे गरीबन के ख्याल कर्यो। देखो भौजी, ई तुहार आदत हम्मे नाही नीक लागत है कि हम्मे नीक लागत है। कवन ऐसन जड़ी बूटी तू सुंघाए दिहु है हम्मे, जब हम तोहरे पीछे पीछे, पीछे पीछे लागा रहित हन, हैं? कवन ऐसा जड़ी बूटी सुंघाए दिहे है? हे देवरू, ज्यादा ना बोलियो, नहीं तो ठीक नहीं परी। जब से हम गवने आयन है, तब से तुही अगवही लाइन मारत हो। हमें कुछ नहीं कहन है कि कुछ कह दिहे होई। अगर जे कहूँ घर में जाइत हन, तो हुआँ से पल्ला के जौन उ रहती है, बिलिया, बिलखोरवा रहती है, वो हमें नहीं की झाँकती है। नहाए जाबे, तो जाए के छत पर बैठबू, झाँकबू, हैं? तो बताओ, आखिर तू का करती हो, हैं? हम का कराई के खिया दिहन है वो? नहीं भौजी, तू ही हमें कुछ जाल में काला करियो है। अगर ये ऐसन जाल ना बिछाई होती तो इतना सुन्नर चिकन हमार मेहरारू रही, और तू मोट टाट भैंस लेखा है, तोहरे पीछे हम काहे खातिर दीवाना बनी, हैं? काहे खातिर दीवाना बनी? लेकिन नहीं, कवन ऐसन जड़ी बूटी सुंघाई है, चल के हम कौनो सोखा ओझा से जरूर देखाइए के रहब, मानब नहीं, नहीं तो हमार मेहरारू केकरे मुहारा पा जाई। हे देवरू, एक नाई, 100-100 बार लिखावे, 100-100 बार लिखावे कि हम तुहका राख लियब तब्बे रहब वही घरा मा, वैसे नाई रहब। हाँ, तोहरे ही पे हमार दिल आवा है, तोहरे भैया पे नाई। जब से हम तुहका देखेन है ना, अपने निगाहे के तरे हम दबाए लिहन है, अब अपने दिल मा बैठाए लिहन है, सोच लिहन है कि जियब तो उन्हीं के संगे मा जियब, और मरब तो उन्हीं के साथे मा मरब। हाँ, तो चाहे तुहार मेहरारू रहे, चाहे अबहिये छोड़ के चली जाए। ए भौजी, अपने मेहरारू के साथे हम सात फेरा लिहन है, सात चुटकी मांगी मा सिंदूर छोड़न है। ओकरे बाद मा पूरा पंडित के सामने, हवन यज्ञ के सामने हम सात वचन के किरिया खायन है। त अपने मेहरारू का एतना बड़ा धोखा नाई दे सकित हन। केतना बड़ा धोखा दे देबै? हाँ, भले तू हमें राख लेबो, त वसे हमें कौनो नाई है, लेकिन हमरे मेहरारू के जगह तू कब्बो नाई लइ पइबो भौजी, कब्बो नाई लइ पइबो। त हे छोटकू, देखो, हम लिखना दइ दियइत हन सबके सामने भरी महफिल में, भरी महफिल में हमहू न गवाही दइ दिहन, त हमरो नाम काव कही, अब नाई कहै के चाही, समझियो? अरे जहिया सामने आ जाई, वही दिन त हम कहिए के रहब, मानब नाई कि मानि जाबै। अरे पयलिया के बप्पा, कहाँ चली गईन हो बड़की भौजी? हैं? बड़की भौजी कहाँ चली गईन? आए रहा दादा, 5 कुंटल तरकारी हमरे कपारे पर धरवा दिहे हिउ। कहाँ से हम पिछवही कपार कइ के देखी? हैं? कैसे हम पिछवही कपार कइ के देखी कि कहाँ चल गईन बड़की भौजी, कहाँ नाई? ए पयलिया के बप्पा, हम पिछवा बोझवा लिहे आवत हिन। यहाँ पिछवा पहुँचिन है, चलो तोहरे पचन, चलो। अरे बड़की भौजी, ई तू का करत हिउ हो? हैं? का करत हिउ? मने जानत हिउ कि वो छोटके भैया के बियाह शादी होई गा है, वनके मेहरारू पेट से है, त ई तू का करत हिउ दादा? अरे बहिनी, नाई जानत हिउ, अखियाँ मा तनी हमरे कचरा घुसर गया रहा, त इहे देखेन कि आए रही छोटकू, त इन्हीं से कहन कि नाई तनी भर फूँक देते, हमरे अखिया के कचड़वा निकर जाते, त यह बैठ गए नहा। चलो तोहरे पचन हम आई थन कचड़वा निकरवाई के, चलो। का रे पयलिया के बप्पा, हमरा अखिया चौन्हा खाई गवा है, हैं? अरे पयलिया के माई, तै नाई जानत है, तुअर अखिया नाई चौन्हा खाई गवा है। हकीकत में है कि दूनो जनी रोमांस करत हिन, रोमांस। चलो, अब जब माई से बताई देबो, तब जाई के माई के जीव का शांति होई, नहीं तो माई के जीव का शांति नहीं होई। हाँ, आओ, मझली के तो घर उजरी जाई, अब नाई मझली वही घर मा रही पाई, चाहे देखियो। लेकिन पयलिया बप्पा, हम ऐसा नाई होए देबै, ऐसन कब्बो नाई होए देबै। मने आपन मरद छोड़ के ओकरे बाद ना हो, देवरे का राख लीहैं, हैं? देवरे का राख लीहैं, वन्ही के पीछे दीवाना बन के घूमी। एक तिरिन नाई घुसकाई यह लंग से वह लंग, कि एक तिरिन घुसकाई दिए। दादी जी, आप सुबह सुबह इतना गेहूं पीस रही हैं, आपका हाथ नहीं दुख रहा है? हमारी बस की बात तो नहीं है कि हमारी बस की बात हो। चुप रहा भाई, नहीं तो अब बहुत बुराई कइ देबै हम। हाँ, हियाँ देखत हिउ कि हमार हाथ गोड़ सब यही मा दुखाए लागा है, और तोहरे पसन बैठ के ठिठोली लेत हिउ। ई नाई कहबू कि नाई है तनी आजी के सहारा बन जाई। क्यों दहिजरी पुतऊ भतार काटो नहीं सोचती हैं कि तनिक भर सोच लियाई। ए सासू अम्मा, सासू अम्मा, गजब होइगा, गजब होइगा दादा, गजब होइगा। वो का है रे? वो का है? आखिर का वैसन गजब होइगा? अरे अम्मा, हम तुमसे का बताई, का बताई दादा, कहतौ के लज्जा लागती है, लेकिन नाई सहाती है, कहे परती है। ये जही नाई मझिलकी भौजी, मझिलकी भौजी जही नाई, वनही के पेटे मा लात मारिन है। कोई दूसरे के पेटे मा नहीं लात मारिन है, वनही के पेटे मा लात मारिन है। अरे वो का चाची, कौने बाती पे आखिर मझिलकी भौजी के पेटे मा लात मार चुके है? हाँ, कौने बाती पे? के ऐसन है इतना होनहार कि जवन ऐसन इतना बड़ा हादसा करे जाई? अरे दुलहिन, तुमका नाई मालूम है, तुमका नाई मालूम है तो का बता दी हम? गउँवा से बहिरवा निकर के हम जाइत हन, हमका मालूम है, अकी तो अम्मा जी के मालूम है, लेकिन अम्मा जी तो तनको ख्याले नहीं कर पइहैं, ना तो दूर करवा पइहैं, यह रिश्तो ना खत्म कर पइहैं। यह रही कि हाँ, जो इनके पता हुई हो मझिलकी भौजी, उनका रिश्ता चाहे खत्म करवा दिया है। अरे लाला की, ई ती कवन मेर के बात करत हिस रे? हैं? 2 दिन खातिन बहिरे का निकर गई है से कि तोरे बहुत लंबी लंबी बात आवे लागी है। का बात है? अरे माई, ललकी के नाई लंबी बात आवत है। जवन तोहार एक ठो बेटवा एलएलबी करत है, एलएलबी, वही का बड़की भौजी राख लिहिन है। हाँ, आपन रखैल बनाए लिहिन है। अब केहू ऐसन माही के लाल नाई है, जवन उनसे दूर कइके देखाई देई। हाँ, चाहे उनके मेहरारू रहे और चाहे अबहिये घर छोड़ के जाए। आय? अरे तो हमरे जमीनिया के तरह से, गोड़वा के तरह से जमीनिया खिसकि गवा। एतना बड़ा कांड, एतना बड़ा कांड, मने पढ़ाई लिखाई के राज हम केथू मनाई भयन है। पढ़ी लिखी मेहरारू शिक्षित समझदार लइके आई है, ओकरे बाद में ओका का वैसन भाटक मार दीस है कि जवन ओका इतना ज्यादा मेहरारू के प्रेम का सताए है। ए सासू अम्मा, यहमें तोहार गलती है। एतना मन भर कहेन नहा, जब बियाह के सिलसिला भई रहा तोहरे घर मा, तब हम कहेन नहा कि या सासू अम्मा, अपने निगाहे त राखा अपने लड़िका के, ई ना होए कहूँ मुँह मारे लागे। तब कहिउ नाही, अइसन लुच्चा लफंगा नाई है हमार बेटवा। अब वही देखो, आय, बड़की भौजी एतना हिम्मतदारिन है, आय, कि हमरे मर्दे का राख लिहिन। लेकिन देखो अम्मा, अगर तू हमका बोलै दिहू भरी समाज मा, त हम बड़की भौजी के मूड़ा नीचे करवाए देबै, मानब नाई। हाँ, अगर जा कहूँ लइके फरार ना भई तो, लेकिन अब लइके फरार होइ गई भाई, तो ओकर बतिये अलगा है। अरे दीदी, आखिर तू गउँवा मा कैसे मुँहा देखइबू, तोहरे लाज नाई लागी गउँवा मा निकरै से? अरे बच्चा, त तू का चाहत हिउ कि आपन ऐसे जाजतिया लुटाई देई? हैं? एतना बड़की भौजी के हिम्मत होइ गवा कि हमरे मर्दा का राख लिहिन। हमरे मर्दा पाइन हा और कोई दूसर मर्द नाई पाइन हा। और कोई भेटाई जात त केतना बढ़िया रहत, लेकिन वह हमरे मर्दा पाई गई हैं। बिदिया बिलख के रोवेला, बाली मनावता। बिदिया बिलख के रोवेला, बाली बोलावता। घरे आ जाए सजनवा, ओठ लाली बोलावता। घर आ जाए करेजा, ओठ लाली बोलावता। बिदिया बिलख के रोवेली, बाली मनावता। घरे आ जाए करेजवा, ओठ लाली बोलावता। घर आ जाए सजनवा, ओठ लाली बोलावता। चला तो हम तनी देखी, वनका आज हम मेहमानी बनाई देई। बड़की भौजी हुए तो वनहू के मेहमानी बनाई दी, आ इनका हम पकड़ के पट्टवा घिराई के, आ लाई के ही खम्हियवा में बांध के, एतना सड़सा गिराइब इनके ऊपर कि दहिजरी पुतऊ सोच नाई पइहैं। मने बताओ, आज हम केथू मनाए रहि गए हैं? मेहरारू का यह हालत है, ओकरे बाद एकरे समझ मा नाई आवा दहिजरी पुतवा के, बुद्धि मा गुह घुअर उठा है, चरहा चरे चली गवा है एकर बुद्धि। हे अम्मा, लेकिन देखो हमका वह बिचवा मा ना लइके आयो, नहीं तो यह होई कि वनही दुई परानी आई रहा लकड़िया काटे खातिर, तो जाइके चुगली लगाइन है एक से 72, तो हमका ना लइके आयो। हाँ। अरे करिया, अब तो घरा पहुँच गई है, अब उतरो। हाँ, का निगाह गड़ाई के टुकुर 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 ताकत हिउ। चलो वहीं रूमवा मा बैठो, आ हम तुहका खातिर एक गिलास दूध लइके आइत हन, ओकरे बाद मा वहीं अपन नैन मटक्का होई। ए अम्मा, अम्मा हो, अरे देखो कोई मोहरवा पे आवा है, लागत है कि कोई केरे आवाज आवत है, हैं? देखो तोहर बेटवा तो नाई आई गवा है। अरे दुलहिन मोहरवा पा बैठा हन, लागत है कि दुलहिनिया के सथवा मा लइके आवा है, हैं? तनी वहीं तनी मुंगरिया रखा है डेहरिया के कोनवा मा, तनी उठाई लावा त, उठाई ला त दहिजरी पूते का आज हम एकर मारी गोड़वा हथवा सब टूट जाए। हाँ, अरे तुहका का भवा हो? हाँ ललका बहिनी, का भवा है तुहका? अरे भौजी, हमका का बताई तुमसे, पता नहीं काहे माथा बनिया लड़बड़ाते है। तनका हमरे बोलिया नहीं निकलत है कि तनका बोलिया निकलत है भौजी। बताओ हम का करी, कौने अस्पताल में दाई दवाई करावे? दादा, इनका का होई गवा? गिड़बिड़, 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 गिड़बिड़ बोलत हिन, कौनो बतिये नहीं समझे मा आवत है कि कौनो बात समझे मा आई जाए। ई तो का किहा हो छोटकू? हाँ? ई तो का किहा हो? देखा छोटकी, यहमें छोटकू केर गलती नाई है, छोटकू केर गलती नाई है। हमहीं छोटकू का राखेन है, अब छोड़ नाई पाइबे, इनके बगैर हम रह नाई पाइत हन। जहाँ जाइत हन हुआँ डोरियाए जाइत हन। अगर हम नाई जाबे तो हमारी आहट इनका खींच के लइके जाई। अगर गोड़े से नाई चल के जइहें तो हाथे से चल के जइहें, लेकिन हमरे लग तक पहुँची जइहें। हाँ, समझियो? तो हमार सास इनके सास एक है, आ तू आपन दूसर घर देख लियो, अगर रहे के तो खुशी मन से रहो यही घर में, नहीं तो कौनो जरूरत नहीं है। हाँ, काहे कि इनके दिल पे राज हम करब, कोई दूसर नहीं करी। कहो, हमारा अमानत, आ तू हमहीं से ऐसन डायलॉग से बात करत हियो, हैं? ज्यादा पढ़ी लिखी हो का लागत है? ज्यादा पढ़ी लिखी है, हाँ, यही के नाता हमरे मर्दे का राख लिहू है, वैसे नाहीं राख पायू है कि वैसे राख लियो। काव देखियो रहा हमरे मर्दा के अंदरवा, हैं? काव देखियो रहा, वह समनवा देखियो रहा कि बहुत सुन्नर चिक्कन है। अरे सुन्नर चिक्कन रहा त हम्मे खातिर बचाए के राखे रही, तुहे खातिर नाहीं, जवन तू हड़प लिहे हयू, हाँ? अरे तोहार त हम ऐसन गत करब कि वैसन भगवानो का ना होई। ए दादा, का तोहरे पचन कच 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 लगाई हू, तनी मुँहा बंद रखा, हमरा कुछ फैसला निकाल दियो मुँहा से। देख ले छोटकउआ, जब तोका इहे करम करे के रहा, तब तै काहे नाहीं बताए रहा पहिले? काहे नाहीं बताए रहा? हैं? बताओ हमें। अरे माई, जनतिउ नाई, यहमें हमार गलती नाई है, हम भौजी का नाई राखे है। भौजी हम उल्टे हमहीं का राख लिहे ही, कहत ही कि तोहार मरद नाई, हमार मरद नाई नीक है, ओकरे बाद में ओकर समनवा नाई नीक परत है, त हम तुहीं का राखब, कोई दूसरे का नाई। हम बहुत समझायन, बहुत बुझायन, लेकिन गलती कई के आइके हमरे सीना पर बैठ गइन है, इतना गलत गलत हरकत किहिन है वही सहगवनिया मा, लेकिन हम सोच नाई पायन है कि उतना सोच लियाई। बहुत गलत तरीका से हमरे साथ मा बर्ताव किहिन है माई। हाँ, केहू से कहे लायक के नाई हन कि केहू से कहे लायक का होई। जब हमार अमानत होए, त के हिजरी पुतौ भतार काटो काहे रोक ले हैं? हैं? चाहे हम खुले मैदान मा करी, चाहे अन्हियारे मैदान मा करी, केहू से कवन ताल्लुकात है? काहे खातिर केहू के छाती फाटे? काहे खातिर केहू के करेजा दुखाए? अरे हमार अमानत होए, हम जब मन मा आई जब्बे करब। हैं? बताओ हमें। अहि रे हमार बपैया, तनी बेशरम भौजाई, हैं? यतनी बेशरम भौजाई, मने बताओ दादा, तब तो बुढ़वा का नाई छोड़िस होई कि बुढ़वा का छोड़ दिहे होई। जब मने नान मुन्नी लड़िका से कुल कुल करम करवाए लिहिस, तो बुढ़वा से यह कुल करम करवाइस होई। अब तो हमें बुढ़वा के ऊपर निगाही धरे परी। हाँ। जइहन पुरबवा बलमुआ, जइहन पुरबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया, जइहन पुरबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया, जदुआ हमारे तुहे सुगन बनइहैं, दीहैं पिजरवा में डाली हे बलमू, दीहैं पिजरवा में डाली। जइहन पुरबवा बलमुआ, जइहन पुरबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया। देखा बाबू, भैया, बहिनी लोग, काकी, दीदी, अम्मा लोग, सभे पचन वीडियो देखत हो, तो वीडियो पूरा देखो, आखिरी में बड़ी मजा आनंद आई। ना मजे मा कमी होई, ना आनंदे मा कमी होई, बहुत ही आनंद उठाए लियो वीडियो के। जितना वीडियो देखबू, उतने मजा मिली। हाँ, देखो, अरे, का कर, भौजी देवरे का राख लिहे हैं, हैं? अपने मर्दे से उनके पेट नाई भरत रहा, तब यही चक्कर मा हमार घर खोता उजार कइ दिहे हैं, और देवरे का राख लिहे हैं भौजी, हाँ।